आई मोई गुहार कर ली, तो यतन आवा ना चाहिए। अबे तो इहाँ नेंग चार सब करे के, आ तैहन चली आई चिटिक के। आए बुआ, नेंग चार मैं उनका कई के चली आई हूँ दहिजारन का। उही बहु मुई ताना मारत रहे, कहत रहे, "इत्ते हजार रुपया नहीं दीनिया, उत्ते हजार नहीं दीनिया, चार ठो कलसा नहीं लेसाइनिया, ना एको वो कीनिया, टंकी दीनिया दहिजारानी।" आई बिट्टी, मैं पहिले जानत रही कि बहुत चोची हैं, बहुत कंजूस हैं, जब कुछ नहीं लाया तो का उनके यही ताना कहिहैं। तैं काकी ना उधा पुधा बता, उनके सब कुछ है। हाँ, ये ताना बता, मैं चली आई हूँ। काहे का कल्ली चली आई है तैं? आई बुआ, तहूँ तो यहीं रहा थी, तो मैं नहीं रही हूँ। हाय बिटिया, तो मो समझ लगाई है, मो एत्ते दिना काजे के हुगे, तो अबे काज भा, तो अबे नहीं नीक लागत, तो यतन चली आई है। बता, अम्मा सुनी तो का कही? हाँ, तो मैं जात तो हूँ अम्मा के लगे, अम्मा सुनी का कही, हाँ, यतन मुही रोकाए है, जाने देती आई। आई मोई दैया, मैं काकी का समझावत रही हूँ, बहु मूड़े में चढ़ाए रही कि यतनन की चुड़ैल बिटिया हवे, अब नेकुआ कटाई, आ ल्या पूरे गांव भरे का पता चल जाई कि कल्ली है तो चली आई अपने ससुरे से। तो मैं अबे चली ना जाई हूँ का ससुरे का, मैं सब दिन का आई हूँ का बुआ साईं की हैन में रही आई हूँ। ए कल्ली तो ठीक नहीं कि ना पाए से तू ना आवा चाही। आई बुआ, तैं अपना आ जाती आगे आगे, तैं कुछ नहीं अपना चली आवती, मैं चली आई तो मैं कहा थी। आई मोई दैया, मैं जात हूँ, कहा भौजी से कि देख ले, वो आगे तोर यमदूतिन। बुआ, मुझे तना ना कहूँ, एको नहीं सुहाता। आई बुआ, मैं तो जात हूँ, बतावे जिज्जी से कि तो कल्ली चली आवत थी धाय पुटुकिया। आई मोई दैया, धीरे बताया, हाँ, नहीं भौजी कहूँ सुन ले तो बेहोश न हुई जाए। आई हाँ भैया, मैं कहत रही, मो कही नहीं मानी, कलुआ बिल्कुल डान बना है, यही बिल्कुल बनाए रहा हीरोइन। आई जा भौजी, जल्दी से जा, जा। चल बुआ, घरे चली जल्दी से, मुँह ठठार करवाए है। आई बुआ, त घरे न जा, त ससुरे जा सीधा। आई मैं ना जाई हूँ, जा माँ मन चली ताई मैं जाई हूँ। तै महारानिन के जा, देविन के जा, हेद मैं जात दुकाने राजश्री बढ़िया खइयो मल के, जाए में कल्याण है, जा। जात नहीं यही तेरे को कहा थे, मैं चली आई तो तुझे बहुत खराब लाग गा। सुबेरा होइगा, बड़ा मस्त आज का दिन लागत है। अरे यार, आज बड़ा जाड़ परा, पाछे लाइट कुआ मारत है। अरे गुहार रे, तैं कल्ली ठाढ़िया। अरे गुहार, मैं सोचत रही हूँ कि तैं अबे ना आई है। तो तुही का लागत रहा, कल्ली हुई रही का सब दिन? राम दे के कल्ली, तजिन से चली गई रहिया, तो राम दे के बिल्कुल सून गली लागत रही है। त कहे महारानिया, महिया पूरी गली मही ठकियों का, तो ते तन बता था। ए, नहीं, कल्लिया से लागत रहा, एक महीना के गया ही, राम दे के एको नहीं नीक लागत रहा। त का कहो चाहता है? ए, मैं या कहत रहे कि मतलब, साथ खेते ओते जात रहे हैं, ते इतना चाहत रही है, हम ते चाहत रहे हैं, तब चली गई है तो नीक नहीं लागत है। तू ही महारानी आ जाए, मान ला खेते बारी जा लागन, तो चाहत रहेन, तो यही का मतलब है का कि मैं ससुरे ना जइहूँ महारानी? ए कल्ली, ऐसी बात न है, ते बहुत नाराज होतिया। चल, मैं जाऊँ अपने घरे। ए कल्ली, बनी रही है कि चली गई है अबे? तू ही महारानी, दिखे का नंबर की सैंडल पहनी हूँ मैं? यार कल्ली बहिनी, मैं तोरे हाथ जोड़त हूँ, ऐसी कोनो बात न है। भैया बनिहारा, मैं जात हूँ घरे, पहुँचत हूँ, फिर बात करिहूँ तुमसे। पूरा वीडियो देख्या। आई जीजी, सुन सुन घर लागत है, राम दे के कल्ली चल गए ससुरे, लागत है कौहा बेनिहा मोहल्ला में। सही कहत है गुलबिया, याको नहीं निकलते, मुही तो भीतर जामा, याको नहीं निकलत, लाते भूत खाना घर नु है। किन्ना बोलाई है जीजी कल्ली का? आई अबे नींद चार हुई है, तब मुँह देखाई होई, तब कहाँ से आ जी इतनी जल्दी? फिर कलुआ जाई दो चार दिन के बाद चौथी उथी लइके तब फिर आई। हाँ जीजी, मुही तो डेर खाए जात है, कल्ली तुम्हार बायण बहुत ही उटपटांग का काम न कई डारे, आ डेरात राम दे की याको नहीं आए, आ लड़ाई भिड़ाई न मचा दे तो का हुई? आय गुलबिया, शुभ शुभ बोल, या तन्ना कहो, मैं बहुत तो समझाए हूँ कि वहाँ लड़े वड़े ना, भला ज्यादा बताए ना। आय जीजी, वह कल्ली तुम्हार भगवाने का रूप आय, राम दे के वो कोहू के कही ना मानी। आय वह कलुआ भर का डराती, नहीं बाकी कलुआ को नहीं डराती आय। आई मोई दैया, जीजी, देख ल्या, वह सविता भागत चली आवत ही उंगे से। कहाँ, केंगे से? आई देखा तो जिज्जी, पिछवारे से तुम्हार कने को खरे देसी है, डंडा से को मारत है, तब भाग चली आवत ही। हाँ, सही तो आ गुलबिया। आई मो जिज्जी, आई जिज्जी, पता है तुम्हें, वो दौड़त दौड़त आए हैं, और रामदे की सांस आने माती आ जिज्जी, आई घर पे तुम्हें पता है। का है सविता, थोड़ी आराम से सांस लइ ले, हाँ, नहीं सुटकी उटकी चल जे, काहे को नहर मा बहि गा कि कुआं मा कूद गा, पहले ये तो बताइए। जिज्जी पता है, कली के ससुरे मा, हाँ, लड़ाई मच गे, कितनी लड़ाई मची है, गुहारे, सांस नहीं हमाती है दैया रे। देखा जिज्जी, मैं कहती रही हूँ ना कि कली कहूँ लड़ाई मचाइस, मचाइस लड़ाई, और रहा नहीं है, तुरते फोन आवे वाला है तुम्हारे समधी का। अरे जिज्जी, फोन नहीं, फोन नहीं, कल्ली आ गे है। का कहत हिया सविता? हाँ जिज्जी, हाँ, चली आवत ही मोरे पाछे। हाँ, चल, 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 सविता, जल्दी से, वहीं ठे रोका ले, घरे नहीं आ जाता है। हाँ जिज्जी, मैं जाती हूँ, वहीं ठे रोका रही हूँ, मैं सोचत रही हूँ ना कि इंतन कल्ली करी। आ जिज्जी, कलुआ का जगा ल्या, अभी सोवत आहे लागत है। हाँ, सही है, गुलबिया कहत है, मैं देखूँ का जाके। हेलो, कुआ, कहाँ से आए? अरे समधिन, हम आ बोली थे, कल्ली तुम्हार पगलेट ही का? आई का सब बतात हो, बैकल मारी भला काज करावत है। हम तुम्हार रिपोर्ट लिखवा देबे, हमार बाबा के खपरी फाड़ दीसी कल्ली तुम्हार। आई कसत बतात हो समधी साहब तुम? हम सही आ बताई थे, कल्ली आ गे है, और वही पावन तुम लौटा द्या यही का जो भलाई चाहत हुआ। आया हाँ, घरे तो नहीं आई है। तुरंत वही पावन लौटावा जो आपन भला चाहा। आई ग्वाले कट गा फोन। अब पता नहीं है गुलबिया, कल्ली कहत ही खपरी फाड़ा रही सी अपने ससुर बाबा के। हाँ तो कौन झूठ या, जब हिन दु चार जने के खपरी फाड़े बैठी तो हमने एक आध दिन के फाड़ दी तो कौन नई बात या। चल चल गुलबिया, चल जल्दी से, उठा होई बाड़ा के दुआरे अबे। चला जल्दी से जिज्जी, हाँ, कलुआ के बोला ली ना, और घरे में ना की ना, यहीं सीधे ससुरे भेजवाया, नहीं आज बैठा लइया ना, जिंदगी भर तुम्हें यहीं बैठावेगा पारी, हाँ। ए कलुआ, ओ कलुआ, जल्दी से आ, महारानी है तू ही, ते अबे तक सोवत हा, यहीं जा कब 10 बाजी पारी है। कहा अम्मा भी गा, हैं? ते इतनी जोर जोर चिल्लाए पारी है, सोवे नहीं देती यही। अरे जल्दी उतर के तरे आओ जल्दी से, तू महारानिया बात का बतंगड़ ना पूछो इन महल में चढ़ के। हाँ, मैं अबे आयो अम्मा, अबे आयो, ते परेशान न हो। झोरा उतार के तरे धर दे, फिर देखो केही का फोन आवत रहा न जन। आ रा रा रा, 15 ठो मिस कॉल आ परी है यहाँ में। हेलो, को बोलत है? 15 ठो मिस कॉल परी रही, मैं झोरा मूड़े में धरे हूँ तो नहीं उठा पाई हूँ। मैं आ बोलत हूँ। तै को आ बोलत है, कुछ ना गाँव बताइए। ए बहुत पगलेट हिया, तो मड़ई आ बोलत हूँ मनसावा। आ कहे खिती रहा फोन नहीं करत हो? कहे, मैं कहे रहे ना तू कि तै कहत रही मुही मइके चल जाई, तो मैं का जानो कि तै सही सामान चल, कहाँ लगे पहुँचे ही, मैं तुरते आवत हूँ। मैं पहुँच गई हूँ अपने गाँव में। रह जा, मैं आवत हूँ तो लगे पहले। आ दही जाता हूँ का खपरी फराओ को तो आ जा मो लगे। देखा, देखा जिज्जी, कैसे बात करे थी फोन में, देख लिया, ठाड़ी कि नहीं ठाड़िया? आई मोई दैया, सही है, सबिता कहत रही गुहार दैया, मैं कहाँ मर जाऊं दैया, ये बिटियाना के खातिर। काहे बिटियाना, कल्ली, तुही देवी आ जा, तुही मरी आ जाए, वहन भी सड़क में फोन आ करत हिया। आई ग्वारम्मा, ते आ गई, मैं उते आ रही हूँ। तुही महारानी आ जाए, कलुआ आवत है मोटरसाइकिल में, चुप्पा वहीं छाड़ जाई। हाँ, अब पता नहीं कैसे आप बात करत हिया। ए अम्मा, तोर दमांदा फोन लगाई नी। तुही मरी आ जाए, उनसे कहते चली आई है। ला अम्मा एक ठो लाठी, यही के मैं खपरी फाड़ के वहीं धरियाऊँ ये के ससुरे में। तै कहे कलुआ एक तो मुझसे नाराज होत, जब मुझसे कोई से लड़ाई होत रही तो तब मैं जात नहीं रहा मोर साथे, मैं तुरते आवत रही तू लवावे, तो मुझसे लड़ाई हुई गई तो मैं तू लवावे आ गई हूँ। अच्छा, ये मामला रहा, त मुँह लवावे आई है ते ससुरे में लड़ाई कीन है? हाँ, तो नहीं का, मैं लड़ाई कीन तो तू लवावे आई हूँ। चल चुप्पा मोटरसाइकिल में बैठ, वह ससुराल तोर, वह ससुराल से लड़ाई होती तो वहीं रहा जात है, नहीं मारो तो बधा बीच यहीं काट के बहा दी न जमुना में। आई गुहारे तो फिर का कहीं मराई की चली गई रही आगे। अम्मा, दे मुही 500 रुपया, मैं तेल भराऊं, भने से ही छोड़ के चलाऊं, नहीं मराई का कही। हाँ राजा, यही के पक्ष में एको न बोले भला। इन गाँव का मामला रहत, लड़िया होत रही तो हम बोल देत रहन भला, वहाँ ना ससुराल भला। ए अम्मा, तहिया खपरी में खूब चढ़ाए रहे है। मैं कहत रहूं कि इतनी चौड़ा ना बनाओ, ना बनाओ, तो पहले सोचत रही, आहा हा हा, मो बिटिया बड़ी फूलन रानी बनी। हाँ, बना ले फूलन रानी का। ये तो मैं का जानो, मैं सोचत रही कि ता लड़का ही तो वही तन वह बिटिया रहा, अब लड़का बिटिया में कौन फर्क लगावे, मैं का जानो कि इतनी बाण निकर जाई। चल बिटिया, मोटरसाइकिल स्टार्ट करो। हाँ, यहीं ठे धरी है, पछतिया तारे। हाँ, चल, तऊ लपकौड़ी खाया हन। भैया बहनियारा, मैं जात हूँ, एके छोड़ आऊँ ससुराल में, फिर के नेंग चार या तो उनके करी, या तो यह के हुइहैं नेंग चार।